अब बैठ के इहाँ मोबाइल देखत है, और तोका कौनो चश्मो? का बा पापा? वह चश्मो लगाइ ले पहले। कहाँ बा? या बा, ले, ले, ले। अरे उल्टा है, ये लगाओ। औंखिया हमहू कतौ से पाइ जात तो चूहा दो चार दिन। कहो ए भैया, ए। का भैया? का? जाई बजारे यार, कल एकादशी हटे यार, कुछ सामान वामान लइके आई। ए विजय बेटवा, विजय बेटवा। के आ? अरे हम अही। एहमू देखा, एहमू। का बा पापा? वह चश्मो लगाइ ले पहले। कहाँ बा? या बा, ले, ले, ले। अरे उल्टा है, ये लगाओ। का भा, का भवा? एहमू लखा, एहमू। जात ही बजारे। बजारे? हाँ, जात ही सामान वामान लावा, ऊख ऊख लावा, या है। लाई चिउरा लाई तोकरे बरे ना। हाँ, हाँ, हाँ। ठीक। कल एकादशी आ का? हाँ, एकादशी है बेटवा। हाँ, काहे से ऊख ऊख लउबा त एकादशी में तो ऊख उहे लागत है, लेदर खदे रहे क्या? हाँ, तो यही बरे हम जात ही, आ देखे घरे। ठीक है, देखब। ठीक। जा। जात ही। जा, हमरे खातिर समोसा ले आया। हाँ, समोसा ले आओ, जात ही। जा। अभी हम आराम करब। पापा बतावा, हमरे पापा इतना परेशान होत हैं हमें सब खातिर। हमरे आँख दीदा हइये ना, नाहीं तो हम दूसरे के अंदर चोराइन लाइत ऊख हम। बाजार से थोड़को लोग खरीदे के होता है, लेकिन हम मानब ना, जाब हम कतौ न कतौ जरूर। पापा लइहैं उखिया, हमहू कतौ से पाइ जाब तो चूहा दो चार दिन। ई का बा? डंडवा का हमार? अरे राम, इनके ससुर ना आँख, ना दीदा, ससुर के चापे कानी गाँव में चला जाता है। इनका ससुर, इनके पापा कानी कहाँ चला गए ससुर? कतौ। ऊख सूख देखाइ जात तो मारे सारे कहाँ पूरा भरते होइ जात है। कौन आ बे? हाँ? सारे सामने से वार करा का, हमेशा पीछे से वार करते हैं? सामने आवा, हमेशा लड़ाई करते तैयार रहता था, आवा। का भई? का भा बे? अरे हम बाटे। के है तू? अरे हम रमई ही यार। अरे रमई भाई, रमई भाई, कहाँ जाता? हम वही यार। कहाँ जाता है? हाँ, और तू कहाँ जाता है एमू? अरे देख रमैया, देख, ससुर कानी के हैं, पीछे से वार करते हैं हमेशा। अरे। मर्द हैं तो सामने से आवे। अरे सारे पैरा गजहर आटा है। पैरा गजहर? हाँ। अरे यार। एमू जाता है, एमू कहाँ जाता है? हे रमैया। हाँ। कहत ही पापा तो हमरे कहाँ, हमका रखा के दुआर कहन रखे रह जात ही, हम बजारे से ऊख ऊख लावे। तो? पापा यार, हमरे खातिर इतना मयात है हमका सबे का। केहू के खेते में ऊख ऊख ना बोई बा, ऊ चार लाई सारे दो चार बोझ, दो चार दिन चूही। दो चार दिन चूहा ओके बात नहीं बाटे। मर सब जब, सारे जब तोर पापा गा हाँ उखिया ला, तो काहे परेशान है इतना? अरे यार, हमरे पापा बहिन बहुत लइहैं बेचारे, दो चार ऊख लइहैं। हाँ। आ कतौ बताऊ तो सारे कहाँ एक आध बोझ तोड़ लावा जाए, दो चार दिन चूहित बैठ के। वो तो बात ठीक है, मगर यार, ये देखे मरिहैं ना। अरे का मरिहैं यार, लठिया कथा बरे लेहे ही। बताउबे तो सही पहले तू। अरे, वही सुक्खू के में बोवा है यार। सुक्खू के में बोवा है? हाँ, 10 बिस्सा बोवा बाटे। तो चल, चल, हमार हाथ पकड़, लिया के चल, दो चार बोझ हम तोरन आई। दो चार बोझ? हाँ, दो चार महीना चुआ बा। ससुर नहीं कुछ दिखा तो करना, दो चार महीना तो चुइहैं। अरे यार, तू तोर तोर गांजे रहा, लाद दे कन्हवा पे, हम लेके चला बा गोवा गोवा। चल, ठीक है। चल। पर कोनो दिक्कत ना हो के चाही। अरे, दिक्कत ना होए, हम लाठी ले ही चल। लिया के चले, तनी देख के चले। हाँ, आओ। देखे तनी ठिकाने से लिया के चले, कहाँ पहुँचा ही अबे? अरे, पहुँचे वाला ही, वाह दिखात बा, वाह, वाह दिखात बा, आराम चला। हाँ, आधे के हिस्सेदारी लगे जान ले, हाँ। अरे ससुर, पहले उखिए खेतवा में लिया के चला तो। हाँ, चला आवा। चला। आवा। एक चला, ऐसे, ऐसे आवा। आवा यार। अच्छा, हे। हाँ, हाँ। काम करा, वह गन्ना खेत दिखात बा, ठीक है? पहुँच गए खेतवा लाए? पहुँच गया ही। रुक जा, तनी मूत उतली मार लेके खदेरे उदेरे भागे में जना आसानी रहे। हाँ, हाँ, कइला, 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 पिसाऊ साहब, कइला। हमहू करब, हमहू खेतवे बाटे। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। कइला, कइला। बड़ा टाइम लगावत बा सरवा। जब ताई सारी पिसाब करे, तब ताई सारे कहाँ एक आध बोझ तो तोड़े में रहब, उखिया खेतवा रात पहुँचे ही हम। चली हम अकेला तब ताई, अइहें ससुर, इनके त आँख दीदा बा। ए, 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 सुखुआ, ए, रमैया, उठा रे, ए। सारे लागत। उठ। तो का ससुर, 3-2 मिनट तो सबर ना रहा नहीं। अरे यार, हम कहे दादा, तू पेशाब करा, हम दादा एक आध बोझ तोड़े न रही हम। एमो बाटे, एमो, एमो। अच्छा, एमो, हाँ, हाँ। हाँ, हाँ। चला। चला कह के, एमो रस्तो बाटे, हो की चला। हमरे रहाइश ना रहा, हम कहे चला। पेशाब करा, तो हम तोड़े लिए एक आध बोझ। हाँ, जानते तू हज, मार भजा लेवा, चला। चला। ससुर नहीं के। चली भैया, जल्दी जल्दी घास छोल ले, नाहीं आज हड़ा हड़ाइयो बाटे। अउ वैसे घसियो छोलत रहबे, अउ उखियो लखत रहबे, नाहीं केहू आए तो उचार के लेके चले जाए। घसियो छोलवाई ली का? अबे का नेकी करबे पूछ पूछ का? कितना छोले हो, हम ले जाए बिना आई घरे बिना, कितना छोलू? आ तनिक छोले, थोड़ से बा हुआं धरे ही, आ थोड़ से अबे छोलती नहीं ही, हम कहे देखे नीक घास देखात रही, हम कहे लाओ छोल ले। कुछ पता है? एकादशी आटे आज, जानत हो ना है? नाही, तू बतउबे तबे जानब, हमका कहाँ पता रहे। अच्छा, भूखी होबू ना? हाँ, तो? तो उखिए देखात बा कि नाहीं? आ उखिए तो देखाती नहीं का, तोरे अखिए में आन्हर चापे बा का? अरे, कौनो आई तोल नहीं है, हमर मुँह के छोला। तोल नहीं है, तो ही खुरपवा से ना, भाई को उदार देबे। अच्छा, कहते सुबेरे दलिद्दर खेदबू ना? हाँ, अब बचा रहे नहीं, उ दलिद्दरों के साथे ना, तोहू खदेर देबे। हम तो का दलिद्दर देखाता है? हाँ, दलिद्दर तो देखाता है, तो है, आता पता रहत कौनो। छोले होत ले जाई घरे, ना तो उखिया देखत रहो। कौनो आई का करता है? कौने हरे पूरे में दबा ना, तू उखिया ना देख सकते? अरे, हम औंठा लगावे के रहे रास्ता में। हाँ, औंठा लगाउबे तू। का करी? रहो बे चाठी, मनसेधू मिल गया रहा, तोका बतलाए भी ना, वही चार गाल तो हाँ, बतला शंका ना, शंका तो है ना जाए। ऊख लखत रहो ना, सब तो लइए, हम जाने अब बैठा रहे, लखत रहे बस, और उठे ना तो भाई ठीक हो ना पारी। ये बैठी ऐसे? हाँ, ऐसे बैठे रहे। चला, ठीक है। अब रखावा। ठीक है। हम घास छोलत ही। आराम से लिया चले, के जाने ना पावे। घास छोलत यहाँ पे, वाह, वाह। कहाँ? तो तोका दिखाई है ये ना, ये मुर्गिया हम देखत ही। हाँ, चल, चुप, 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 चल। जल्दी तोर भाग चला जा। अब आई तो इहाँ मोबाइल देखत हा। और तोका कौनो काम बहा है, मोबाइले देख। ई कौन सा उरा था? का करी? तू जब छोले ना, का लाई जाई, हाँ? का छोले? और देखा का खुरखुरात है। तू एकदम शंका ही उनका ही है का? अरे कुकुर बिलार होइए, हिला होइए, हमेशा तोरे शंका है। इतना खुला मैदान है, कहाँ से अइहें? कहाँ से अइहें का मने, कौनो भरोसा हिलू सकत है। चली देखी का? और का बे? तू चला, हमरे अकेले डर लागत है। हाँ, तो है, ऐसे नहीं जहाँ जहाँ देखा, वहीं फटतीन रहत। आओ, आओ, चली। हाँ, आओ, देखी नहीं, कौनो तोड़ लेंगे, आओ, आओ। हाँ, तोड़ ले। ये हमारा के वजह ने दिक्कत हो जाए फिर। सही कहत है, सही कहत है, तोड़, तोड़, तोड़। गिरा दे तो तीन बोझ तोड़ के, गिरा दे। सारा यहाँ की जुगाड़ में तीन बोझ कहत है। अरे ताही नाव करे, चोरी करे ना, मार दो तीन, हाँ दो तीन। तोड़, तोड़ करे रे। कहो, ए भैया, ए। का भैया? का करता हो? का करता ही? का करता ही? आवा तू तोड़ ला। ए, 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 ए। आवा फिर तोड़ ला, आवा। चुप, चुप। सारे जी के आटा हुआ बाटे। अरे यार, ऊख तोड़े आया। आयो रे माँ। आन्हर भाई बड़ा। ऊख तोड़े आया। तोड़े भूख। हे भैया, हे, हे भैया। काहे मारता हो? मारा, करे मारा। अरे भाई रे। के मारा? ए, अन्हारी। अन्हारी? ए, मुँह चला, ए, मुँह चला, ए, मुँह चला। ए भैया, रहा जा। रुका, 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 रुक जा, रुक जा। जिन मारा, जिन मारा। पहले इनसे पूछा, इनसे पूछ के आया, उठे तो रहो भैया। इनके पापा से। इनके पापा थे? हाँ। इनके पापा का कहे ने? जा ऊख तोड़ लावा। इनके पापा कुछ ना कहे ने। तो? ई बतावा, ऊख बोए ऊख तोड़े आए हैं। ऊख तोड़े आए हैं। बोए रहू? ए, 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 भैया। हाँ भैया। ए, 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 एमा महिला का आवाज आवत या, कहाँ बाटिन? महिला? का बाटे यार? देख तनिक इनका तो। महिला हो, अरे चुप, महिला हो के मारल या। अरे चुप से मरूबे का तुम्हें? बोलबे ना तो ऐसे मुँह में ये डंडवा डाल दी। दा दे रहन, दा दे रहन मुँह में। ऊख तोड़े आए। ए, बतावा, हे, जब तू आन्हर हो, केतना खुरपंची है, तोरे आँख होत और कान का करते तू? हम नाहीं आए भैया, यही लिया यही से। एका मार एका, ई तो अबे दाँत निपोरत है, दाँत निपोरत, दाँत निपोरत है। कबे? खाई दे, डंडा ना निपुर के अबे। रुका, रुका भौजी। हाँ। कबे? का बा? ए मुरख, ए मुरख रही बे। का बा? सारे नेकी करा, ओकर बाद सारे हमका ला हो तो बाड़ा तू। तुम्हें तो सारे लिया गया, हाँ, हम तो को आवत रहे हैं। ससुर हमें फंसा देन, ससुर हमें फंसा देन। का बे भैया, हे, देखे वो हमारे सामने आवा। हाँ, बतावा, बतावा, हमरे आँख ना दीदा, हम कैसे अब इन्हें लिया काहे नहीं? अच्छा, तो तोहे जब आँख दीदे ना रहे, तो का चापे चला आया? जबरदस्ती लिया क्या इन्हें? कहे चला, चना साग खवाया, चना साग। हाँ। हमको का पता? आँख हइये ना, चना साग खाए आए हैं, निपुरिया था। ए, हाँ, फता, हाँ। जैसे कुकुर भा बाटेन। आ, सुन ले, कम से कम यार, वो आन्हर रहन है, तो ओकरा साले देखात रहन है, हैं? पहले बहरे चल तो बताई, चल। एहू के लिया चलत बताई। आन्हरा? आन्हरा। एमू चल बे, चल, चल। केमू? चल बताई तब यार, तुमको बताई। चल, चल, केमू, केमू कर, चल, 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 चोरी करे आया आन्हरा। एक बात पूछती हूँ, बचाओ ना बाबूजी, छुपाओ ना बाबूजी, क्या याद मेरे आती नहीं। अरे भैया, तू सबे तो मरबे, तुम बर्बाद कर देबे। बर्बाद कर देबे तू सबे। हमारी बर्बाद कर देबे, चश्मा हाँ? फूट रहे हो के? भले फूटबे नहीं फोड़ब। बाबू, हमरा यहाँ बहुत मार मारी है लोग सबे का कि हमारा चश्मा फोड़ आया। आन्हरा देखात ना का, के है बताओ तो, का चश्मा देखा भौजी। आ तू मार, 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 हुल दे, जान ले। अरे भैया, हटा, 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 हटा। देखे ना तो। आयो रे माँ। चाप दे भैया, हटा। पापा तोरी भी। कहाँ, कहाँ, कहाँ? कहाँ से यार? कहाँ? या बाटे, खोपड़िया का साइकिलिया लेके चला जाता, आन्हरा ना हा। तोका तो हम हुआं बैठा है, चला है, कहाँ करता है हियाँ? ऊख तोड़े गए रहे, ऊख तोड़े। अरे, ऊख तोड़ा है। कहाँ, कहाँ बाटे तू पापा? एमू रहा। एमू है। का भवा? पूरा सॉरी। तोहन लिया गया का? पापा, पापा, हमका उहे सार लिया गवा, कहीं चला ऊख तोड़े। एमूर, एमूर, एमूर मुँह करा, एमूर घुमा। एमू बात करा, करा। या उखियत लेके आए, तोहरे बारे कहे जात है बजारे। या नहीं, या नहीं, हमका जबरदस्ती लिया क्या खटिया पर थे, कहीं चला ऊख तोड़े। हम नहीं ले यह बात, नहीं, एमूर बात। हाँ, हाँ, जो नहीं, जो नहीं रहन है। अपने लड़किया के समझाए ले, बतावा, आँख न दीदा, आन्हर दीदा इसे यहाँ है, और जाए के हुआ हमरे का मुँह तोड़ता है चोराए के। पापा, हमार बिल्कुल गलती नाही ना। जौन हमार दोस्त रहे ना, उन्हें लिया के आए ना, कहेन चला ऊख तोड़ लाई, ऊख तोड़ लाई। तोहरे न बरे त कमात है, तोहरे बरे ऊख लेके आवत है। हम का बा? हम मानत ही, मानत ही पापा कि हमरे बरे कमात हा, लेकिन ए नहीं जबरदस्ती हमका खटिया पर से उठा के लेके आए हैं। चाचा ना गलत झूठ बोलता है, खुदे आवत रहे हैं। नाही पापा। क्या बात है, क्या बात है? पापा हमका तो कह रहे घर लखा ना, हम घर लखत रहे, जबरदस्ती हमका लिया के आए हैं। मान ला ए आन्हर, हाँ, तो तोहार तो अखिए देखावतिया है। मार, एक, एक और मार। और मार। मार। तोरा होए, होए। और लिया चला। मुँह ना, मुँह और लिया चला थारे, और लिया चला थारे तू। ए नहीं लिया क्या रे? पापा, हमरे आँख ना नीदा, हम बतावा केकी, केकी जब ए हमका हाथ पकड़ के लग गए हैं। ए नहीं कहन कि चला ऊख तोड़े आई क्या? हम जान। ऊख तोड़े कहें तो तोका देखे जाही नहीं, जोटे बतावा। देखा, हम जान। आवाज तो छोड़ देत ही। आवाज के बाद ना एक हेतन देखा गया ना, तुहीं उठा के पटक दे, छितरा जइहें। तू कहाँ खस गया? हम कहा था, ये लड़के हैं, लड़के एक तरह जोटे गलती कइ गया है, चला ठीक है, आज के बाद गलती ना करिहें सबे। आज के बाद पापा बहुत मारी, हमका बहुत मारी, गिरा, गिरा, वही देखा, अखिया कांच फोड़ डाई ना घी के। तो तू ना मारे? अरे आँखी देखाता है ना, अच्छा। हमसे थोड़को जीत पौती के हो। चोरी ऊपर से सीना जोरी। चोरी ऊपर से सीना जोरी कौन सा हो रहा है? देख ले पापा। तू, हम्म? अरे सही ना देते तो हमार लड़के जानती, अब आँख दीदा ना रहा तो तू जो तो मारे लागो का। पापा हमको बहुत मारे हैं। अच्छा है, ऐसा है, इनका लेके अब निकल लेंगे फिर। चला बेटवा, आवा। चला, अब चला। नहीं। आ तो सुन ले। अब आज के बाद ना देखाने ना तो तोका अब जोन लग जान लग जाओ ना, लग जावा लगा होगा। अरे, इतना हत्ता कत्ता शरीर मुँह खरीद ला तू। तोड़े यार, भागे, भाग, भागे। कह दो अपने बाप मतारी को, भाग। महाराज जी समझे ना। अच्छा, चला। बहुत मार तुझे, हाँ? आवे ना भाई, चप्पल फेंक के मारा। ये बता दे।